राम राम पंडित जी। अरे राम राम भइया, राम राम। आओ। अरे पंडित जी, हम बड़े धर्म संकट में है। अच्छा रुका जा माता जी, देखित है पत्तरवा। अरे माता जी, मंदिर में शादी होए के रहा सारा। राम राम पंडित जी। अरे राम राम भइया, राम राम। आओ हो पुण्यवासी, अरे कहिया आयो? अरे हम्मै आए एक हफ्ता होइ गए। अच्छा अच्छा, अरे कुर्सी उर्सी मंगाई, बैठो। नाहीं नाहीं पंडित जी, बैठा भरे के मौका नाहीं है। अरे हम एक ठो बहुत जरूरी काम से आ हई आपके लगे। अरे कौन जरूरी काम हो बाऊ? अरे हमार शादी ठीक होइ गा है, लड़की देखी ओखी आवा गा है, लड़की सबका पसंद आइ गई ही, तो अम्मा कहीं कि जाओ पंडित जी का लइ आओ, पत्रा उत्रा देखाइ ली। हमहूँ वहाँ तो देखाइ गए, लेकिन कहत ही अपनहू पंडित जी से समझ ली। तो अइसन है पंडित जी कि झट से आप चला जाए, देर ना लगावा जाए। अरे भइया, ई काहे इतना आनन फानन में जल्दियान काहे हो? नाहीं नाहीं पंडित जी, चला जाए आप राही में, अब कुल बात बताइत है आराम से फुर्सत से आपका। काहे से कि आपके पिछवा दीवाल है और दिवलियो कान होत है, जनते हो आप। तो आप चलो वही राही में बताइत है कुल बात, बस आप तैयार हो, झट से साइकिल लाही बैठ लो। ठीक है ठीक है, तो हम फटाक से आइत है। ई बड़ा भैंस वैंस राखा गा है। अरे आप जनते हो पंडित आदमी होई, हर हर नेग चार में मिल जाल करत है। हाँ, ई बात तो है। काहे बाऊ साइकिलिया से लइ चलबो मर्दे, करिया ओरिया पिराए लागी हमार। अरे गड़िया रहा भइया, लइके चला गा अपने ड्यूटी पर। अम्मा कहीं साइकिलिया से चला जाओ। अरे अम्मा तो तहार कहबे करिहैं, अब चलब तो दइके गाँज दिहैं। हाँ, काव कहा जात है पंडित जी, थोड़ा तेज बोला जाए। बस बस, ये झट से पहिन के आइत है। अच्छा अच्छा, हाँ तनी जल्दी करा जाए। हाँ, कौन बात कहत रहो रही हम बताई। बस बस पंडित जी, बतौही वाला रहे न आपका। अरे पंडित जी, हम बड़े धर्म संकट में हई, हमसे होई गा है एक ठो बहुत बड़ा गलती। कौन गलती हो? केहू कतल उतल कर डारे हो का? अरे नाही पंडित जी, देहरादून में तैयारिया करत रहेनी, तो वहीं एक ठो लड़की से शादी कइ लिहे रहेन, उहो तैयारी करत रही हमरे साथे। तो सदिया कइके घरा लइ आयन, तो जब घरा लइ आयनी, तो लड़किया के रतिये भर खाली निबहा हमरे अम्मा से, और दूनो जनी में टुन्न फुन्न, टुन्न फुन्न, मने जोहलिक रही तोहलिक होल करा। हाँ हाँ, तब? अरे हाँ पंडित जी, तो कैसो कैसो उ लड़किया रात बिताइस। ओकरे बाद बहरवा गौवा में पंडित जी एक जने हैं, उनका पतोह प्राइमरी का मास्टर हुआ, तो अपने स्कूटी से जात रही स्कूले पढ़ावे, तो अपन कुछ भुलाई गए रही सामान, तो गई कमरवा माने और स्कूटिया में चबिया लगौले बहरवा खड़ा की के चली गई। बस ई लड़किया जौने से सदिया कइके लव मैरिजवा लाए रहन, ई दाव पाई गए। बस बहरवा दन्न से निकल के स्कूटिया बैठ के भगल। होल्लो होल्लो, तब का भय? अरे हाँ पंडित जी, तब पीछा किहन तो हम रहन साइकिली से, वह रही स्कूटी से, तो फरफर फरफर उड़ाए। और हम साइकिली पर जब पैडिल मारी था, हैंडिल पकड़े हई, तो हम गयन थकी। अब जब हम थकी का बल थक होई गयन, तो हम कहन, मने ई बताओ कि मास्टराइन के स्कूटिया तो दिहे जाओ। तो कहा थी कि वहीं हम बस अड्डा पे स्कूटी छोड़ जाएंगे और बस में बैठ लेंगे और आकर अपनी स्कूटी ले जाना। बाप रे बाप, तो मने ई नाहीं कहो हमार कैसे निबही तू जाती हो और लव मैरिज बियाह कइ लिहे रहो तो अब हम का करब? अरे पंडित जी, हम कुल कहन, एक्को बात नाई बाकी रहा कि ना कहे हुई। इतने में वो लड़किया कहा थी कि अगर हमारे साथ रहना है तो चलो, वरना हम तो नहीं रह पाएंगे तुम्हारे माँ के साथ। ए, तब तो ई बड़ा करियर बात है। तो वह कही था पंडित जी, आपसे यह कहत रहन कि अब चलब तो रही हम बताइब, ऐसन कौनो जुगाड़ करा जाए कि हमारी जौन सदिया तय है, जहाँ लड़किया देख के आ है, अम्मा पत्रवा देख के आपका बोलाई ही, पत्रा तो वहाँ देखाए उठा रहा, लेकिन कहा थी अपनहु पंडित से देखाई ली, तो आप चलो अम्मा से ऐसन कुछ भाजी पार दियो, ऐसन कुछ बात मा फंसाओ कि हमार बियाह आजे होई जा आनन फानन में पंडित जी। अरे हो दियो, कैसन कहूँ होत, मने आजे कैसे बियाह तहार होई जाई हो? अरे पंडित जी, आप पंडित हो, आपके लगे बहुत विकल्प है, कह दो मंदिर में बियाह होई, कहीं बियाह मंदिर में लिखा है। अरे इतना हम अगर कह दी तो लड़किया वाले मनिहैं, उन्हन तो सोचत होइहैं शान से बियाह आवे, बारात लइके, बाजा लइके। अरे पंडित जी, जौन लड़का वाले चाहिए ओका लड़की वालन का मजबूरी में चाहे के परी। हम पावे वाला है नौकरी, बियाहवा उनके लोग छोड़िहैं नाई। हमरे घरे मने देखा तो छोट परिवार है, लालच में बस कहा कि छोट परिवार है, बिटियावा हमार सुख करी। सौके सीधी बात पंडित जी, आप हमार मदद करो, जौन कुछ कहो हम आपका दई देबे दान दक्षिणा। आप यह कह दियो कि इनका मंदिर में बियाह होई चल के अम्मा से, और अगर मंदिर में नाई करबो तो 3 साल इनके राहु केत का भद्दरा है, इनका बियाह नाई लिखा है, और अगर करबो करबो तो इनका मेहरारू जुरतीन मरी जाई। ना तो कहता है अम्मा आजे आनन फानन में बियाहवा कैली है मंदिरों में चली के। यही मने बताओ, कपड़ा लत्ता नाई लिहे हो, मने नंगे जाबो बियाहे? अरे पंडित जी, आजकल रेडीमेड आवत हब, चली थे रेडीमेड शेरवानी टोपी लई लेबे, जयमाल खरीद लेबे, और हर लड़किया अपन जाई रेडीमेड लहंगा सहंगा लई ली, का करे खाए? आप इतना अम्मा से कहो कैसो बियाह हुए, नाई तो उ लड़किया आई जाई। हमें डर लागत बा कि जौन लव मैरिजवा बियाहवा करे बाटी, उ लड़किया कहूँ फाटी परी तो कुल भंड होई जाई। अरे तो बियाहवा कई लेबो तो बदियम नाई बवाल होई? अरे पंडित जी, पहिले बियाहवा कई लेब तो गर्ज कही हमरे सथवा उनहू रहिहैं, गर्ज कही नाई रहिहैं। हम तो कहि देब तू हम्मै छोड़ि के गए रह्यू, तो मने हम अब दूसर शादी ना करी का? साथ दिए के रहत तो रहतिउ ना, जब साथे नाई दिहू तो दूसर करे के परा। ये पंडित जी, अब एसे बढ़िया बहानो नाई कौनो है, इहै बहाना मारब कि छोड़ि के गयू तो हम्मै जीवन साथी कौनो हेरे के परी कि नाई। हाँ, हाँ, ई तो बात हइये है, लेकिन भइया ई है कि हम तो बाऊ दान दक्षिणा 50,000 रुपया लियब, एसे कम नाई। अरे पंडित जी, 25 लइ लिया जाए। नाही, नाही भइया, 50 से कम नाई, उहो बियाह से पहिले चाही। अच्छा चलो पंडित जी, ठीक है, अइसन करो, 25,000 आप बियाहे से पहिले लइ लियो और 25,000 आपका हम बियाहे के बाद दइ दिया, पक्का है, पक्का। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हम राजी है। अरे हमरे तो मने मन डेर लागत है, अइसा ना हो लड़किया वाले ना माने। ये पंडित जी, कही तो है आपसे, बड़ मनई लोग इतना कुछ नाई सोचता है। देखत हो जितना बड़ मनई होत है उनके घर में लव मैरिज बियाह कितना चला है, अंदिर मंदिर में चला है, या लड़का शादी कइ के लइ आवत है तो फंक्शन पार्टी कइ लियत है, काम खतम। अब जुगाड़ लगाओ, आजे बियाह होइ जा आनन फानन में, और कहि दियो कि राहु केतु के ग्रह है और 3 साल इनके बियाह फिर नाई होई, अगर होबो करी तो मेहरारू मरि जाई। अब्बे देखो दूनो ओर के मनई तैयार होइ जइहैं पंडित जी, और हम 50,000 दइ के तुहैं मालामाल कइ दिया। अरे चलो, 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 हम बतुआ लेब तोहरे अम्मा से। हमें कैसे डील करे का हम जानी था, तू चिंता ना करो। पंडित जी, वहाँ तो पत्रवा दिखवाए रहन वहाँ के पंडित से, लड़किया के तरफ से, लेकिन अब अपने हो पंडित जी का दिखाई बहुत जरूरी रहा, यही नाते कहन पुण्यवासी से कि जाओ, ले आओ पंडित जी का। अच्छा, अच्छा, रुका जा माता जी, देखी था पत्तरवा। ई तो भइया बड़ा कुल संयोग खराब देखात है माता जी। आय बाऊ, ई काहे हो? लागत है बियाह नाई होइ पाई। अरे काहे पंडित जी, मने इतना बढ़िया रिश्ता मिला रही, का होइगा दादा? ई तो कुल विधि विधान का रचना बड़ा अंट संट है। तब का होई? मने बताओ, बियाह भी नाई होइ पाई, हैं? बियाह होई माता जी, चिंता करे के बात नाई है, लेकिन बारात नाई जाई, बाजा नाई बाजी, और कौनो बढ़िया रस्म से नाई होई, सीधे साधे सादा गोदा मंदिर में कराओ तो चाहे होइ पावे। हाय रे बाप, अब जान में जान आए। अरे हम तो डेराइ गए रहन बियाहवे नाई होई। अरे तो का भय, कौनो विध से पतोहिया आवे, चाहे मंदिर में होइ जाई तो का भय? लेकिन तो इहो बात है माता जी, बियाह आजे होई। हाय रे बप्पई, मने आजे कैसे होइ जाई? ना कपड़ा लत्ता खरीदा है लड़कन का, ना कौनो तैयारी, ना जेवर गहना। अरे अगर लड़की वाले तैयार हुए तो जाओ आनन फानन में मंदिर में बियाह कराई दियो। नाई तो बहुत बड़ा ग्रह है लड़का के ऊपर, 3 साल राहु केतु बियाह रोक के बैठा है, और अगर चौथे साल करबो करबू तो मेहरारू मरी जाई, बिना पतोहे के होइ जाबू, अकेले रहबू। ओ नहीं भइया, हम लगाइत बाटी लड़किया के बपवा लगे फोन, और आनन फानन में बोलाइ के कराइ देत हई। ई तो कुल बड़े बाऊ, बड़े चिंता का बात होइ गए। ये पुण्यवसिया, पुण्यवसिया रे, कहाँ है? हियाँ आओ। हाँ अम्मा। अरे हियाँ है जो पंडित जी का बतावत हैं। का भे पंडित जी, का बतावा जात है? अरे यह कही था भइया, तोहरे बियाह में बहुत बड़ा ग्रह है, शनि राहु केतु जितना सब है, बियाह रोक के तहार बैठा है। अब 3 साल तू रड़ुए रहबो, तहार बियाह नाई होई, और चौथे साल जो होबो करी तो बिना मेहरारू के होइ जाबो, और सासु जौन हियन का पतोह है देखे के बदे नाई होई। अरे एक ठू ही नाई भइया, एक ठू तो हइये ही। ये तो दूसर की देखे के बदे नाई होई ना। नहीं भइया, दूसर की है पतोहिया, सम्मा उम्मीद बा, वह हमार सेवा बर्दाश्त करी। ये पुण्यवसिया, पंडित जी कहत बाटे कि आजे बियाह होई, हम लड़किया के बपवा से जाइत बात करे और झट से जा बाजार में शेरवानी टोपी कुल खरीद ला, अपन जयमाला माला। अपने भौजी कत्ती एक ठो गुलाबी रंग का लहंगा लइ लिहे, हमारे एक ठो नवे साड़ी है नीला गुलाबी, वही से काम चलाइ लिया। ठीक है अम्मा, ठीक है, का करा जाई और। लेकिन तो इहो बात है माता जी, लड़किया के बपवा से आप कहि दियो कि दुई तीन मनई अइहैं, ज्यादा नाई। तीन एहर से, तीन ओहर से, हमें लइके सात, एसे ज्यादा ना होइ पावे, नाई भंड होइ जाई बियाह इहो। ये देखो कुल पत्तरों में लिखा है। अरे भइया, हम पढ़े लिखे नाई है, हम का देखी, लेकिन जौन कहत हो का करब। अरे पुण्यवसिया, जा खड़ा होइके मुँह ना ताक, जल्दी जा बाजारे जा। और खाए पिए में ना बाझो, जा मार्केट होइके आओ। अरे अम्मा, चिंता ना करो, रेडीमेड कुल चीज है, साइत मिलत है, बस दन से तैयारी कइ ली था, 2 घंटा में सामान लइके आइ जाब। जाइत अम्मा। हाँ, हाँ, जा। रुक जाओ, जा पंडित जी, बतवा ली लड़किया के बपवा से जल्दी से। हेलो, हेलो, हेलो बाऊ, साहब बाऊ। हाँ, हाँ माता जी, बोला जा, प्रणाम। अरे भइया, कुल बड़े बड़े दिक्कत है बियाह में हो। अरे ऊ का हो? अरे भइया, जो तो यसो बियाह है, आजे मंदिर में नाई होइ जाई, तो 3 साल लड़का का हमरे बियाह नाई होई, और भंडपरी राहु केतु शनि सबे बियाह रोके हैं, और 3 साल बाद अगर चौथे साल में करब तो पतोह मरि जाई बाऊ। तो का करे के परी, आजे करे के परी का? हाँ, हाँ भइया, अइसन करो, लड़किया का लहंगा वहंगा खरीद लाओ और लड़किया के महतरिया का लइका अपना चलाओ भड़ेरिया मंदिरवा पर। ई भड़ेरिया मंदिर कहाँ है माता जी? अरे भेड़िहरवा मंदिर बाऊ, भुलाई गएन। अच्छा, अच्छा, पहुँची था, पहुँची था, चिंता ना करो, रेडीमेड लहंगा वहंगा मिलत बा, बा हम कुल खरीद के लायक तैयारी कइ ली था। हाँ, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये साह जी, समधी, समधी, अरे फोनवा रखो, बहुत जल्दी में बाटी, पंडित जी का चाह पानी कुछ पिवाई दी। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, आप लोग पहुँचो, हमहूँ पहुँची था। रेडीमेड लेखा आजकल जमाना दूसर है, अब होइ जाई तैयारी। हाँ, हाँ, तब वो है। पंडित जी, आपन पत्रा देखाई, ले लिया जा रुपया। अरे, खाली पत्रा देखाई, रुपया बस काम नाई चली, बहुत कुछ दिया के परी। हाँ, हाँ, सब कुछ दिया, बिहवा हुआ दियो, सब कुछ आपका मुँह मांगा, सब कुछ दिया। ये कलबुट्टी, तनी एक कप चाय बना ला पंडित जी करती, आलू फरहार छौंक दे, नवरातन चलत है। अच्छा मम्मी। पंडित जी, आज रुको, जब चले खतुहत तो चली परी मंदिरों बिहवा करावे। हाँ, अब हम कहाँ जा बिना बियाह कराए? आ का करे खा, मंत्र पढ़ दिया खा, जयमाल परा दिया खा, छुट्टी, मंदिर का बियाह ऐसा होता है। तो आप चाह पी लो, फरहार खाई लो, रुको, अब चला जात है, दुई कार है, दुई कार के व्यवस्था है। एक ठो ऑफिसिया से हमार बेटउआ मांग लाई अपने बॉस के, और एक ठो गउँवा में बाय। ठीक है, ठुन लड़की विदा होई के आ जाई, का करे खाए, ठुन आप लोग होई हो। हाँ, हाँ, उहै। अरे मने कहो साह जी, बिना तहार मेहरारू गोड़ धराई दिहे चली गई हाली से कार में बैठ के। अरे माता जी, मंदिर में शादी होए के रहा, सारा रस्म पूरा होई गए, ओकरे बाद वो समझी कि अब कुल होई गए, तो अब चला चली क बेला है, तो बैठ लिही, निकल गई। अरे हिंदू रीत रिवाज से मंदिर में शादी होई गए, अब जौन कुछ दान दक्षिणा हुआ हमहू को मिले के चाही हो समधी। अरे सबका दिया तो हम्मा नाई मिली? अरे मिली, मिली पंडित जी, आपका तो बहुत कुछ मिली। अच्छा, ई बताओ, जयमाल परि गए, मंत्र पढ़ि उठा, बियाह तो संपन्न होइगा मंदिर में, और जौन कुछ दान दक्षिणा का बात कई गए रहा, उ कुल समनवा हमार कब आई घरा? चार मनई का कहिए कि एक तो बियाह मंदिर में भय और दूसरे समनवो नाई आए कुछ। सबही इहे कही लागत है कौनो फटहा बियाह करिस है। अरे नाही माता जी, सबका बतायो ना कि ग्रह रहा, 3 साल अगर लड़का का बियाह ना होत तो जौने से होत उ लड़की मरि जात। अरे आप अपने मोहल्ला में बताओ ना सबसे असलियत। ई सब होल जाल करत है समाज में, क्यों अब इतना अनभिज्ञ नाई है, सबका विश्वास परी। हम सामान कल परसों भरे में लदाई के आपके यहाँ भेजब रेडीमेड लै लै। मने देखा जाता चट मंगनी पट बियाह, तनिक घरी में शेरवानी लड़का के मिल गए, लड़की के लहंगा मिल गए। आजकल रेडीमेड हर चीज मिलत है, कहूँ टाइम लागत है? अरे भैया, तो मजबूत रहे कुल, ई नाई कि रेडीमेड दिया था तो ऐसे दे दियो। अरे लई जावा, जब बहू विदा कराए के लड़की हमार, हम कुल चीज भेजवाए देब कल परसों भरे में आपके घरे। अरे चला जा, कौनो बात नाई है, सामान वामान आवा जावा करी। और पंडित जी, आपका काव चाहिए, आपो बताए दे ही लागे। हमें भैया चाही मुर्रा भैंस। अरे तो आपके यहाँ तो छह छह भैंस बान्हल ही, का करबो इतना भैंस? अभी तो हम आपके घर देखी के आयन है। अरे जितने मिल जाए उतने थोर है, एक एक ठो पिछवा भजावा करीत है ना भैया, एक एक ठो अगवा मिलत ही तो एक एक ठो पिछवा बेचा करीत है। चलल जा, चलल जा, ठीक है, लेकिन मुर्रा भैंस आपका 15 दिन में दे पाइब, काहे से भैंस मुर्रा हेरे में बड़ा टाइम लग जाई। ठीक है, ठीक है, 15 दिन बाद भिजवायो। और सुनो, एक ठो सोने का मुनरियो चाही हमें। हाँ, हाँ, मांग ले पंडित जी, अब ऐसन चांस नाई मिली, आज जौन पैबो तौन पैबो। ठीक है पंडित जी, आपका सोने का अंगूठी मिल जाई ना? ए, हमें तो लागत है कि जौन चाही तौनो नाई मिली, बिटिया बियाह लई गए सतियम वतियम। अरे चुप रहो मम्मी, अब सुन ली हैं। कहो भैया, हमरे तो मन में एक ठो डर बसा बा हो साह। अरे कैसन डर बसा बा, बताई दिया जाए। अरे यह डर बसा बा कि भइल बियाह हमर करबे का, कहूँ तू बाद में ई ना कह दियो कि अब तो बिटिया हमार बियाह उठल, सतिया मतिया में तू निपकाए दिहो और कुछ दियबो ना करो। अरे वही होता है जो मंजूरे खुदा होता है। एकर मतलब अब नाई देबो का? अरे लड़की लड़का के शादी लिखा रहा, होई गए। अरे अम्मा चलो घरे, बवाल ना करो, भेजवइहे सामान जौन दिए क होई। हाँ, तू तो खुश हो कि ब्याह होई गए। एक ठो वहाँ कह के बैठ गए, एक ठो यहाँ। देखो का हुआ था भैया के। अरे चुप रहो मम्मी, लड़किया सुन ली तो जाबे नहीं करी, अब नाही कह दी। अच्छा साह भाई, हमरे लोग चली था लड़की विदा कराए के लेकर, सामान कुल कल परसों भरे में आई जाए के चाही। और हमार भैंसिया? चलल जा ना मम्मी, आप और हम बैठी करवा में, बिटियावा रोवती हुई। लड़की लड़का पंडित जी एक कारे में आई जाए। हे पुण्यवासी, तू वो लड़की बीच में बैठ लियो, आगे ड्राइवर रहियो, आगे पंडित जी का कह दियो, एक बार। हमरे लोग चली था, चली था साह भाई, याद रखियो। अरे आपका पतोहिया से ज्यादा समनवा याद है, चला जा, चला जा, याद है माता जी। हाँ तो है।